मंगरुआ, तुमसे कहन ना कि चला जा पतोहिया कहिया ले आओ, पंचमी नकचान है, कम से कम दुइ चार दिन रह लिए पंचमिया महिया, ओकरे बदियम जाए के आपन एसडीएम गिरी करत ना, हम ओका मना करित है। एक बात ही बताओ हम्मे कि तू हमार बाप हो कि हमार दुश्मन हो? जब ऊ कहत है कि कौनो करमे हम आइब नाई तोहरे खिया, हम्मे तुमसे तलाक चाही, और जब दोबारा हमरे हियाँ देखाए पयो कार्यालय पर, तो हमरे बॉडीगार्ड तुहें गोली मार देहैं, तो वो हमार बजाय न दिहो। तब तुहीं बताओ दादा, अब मेहरारू करतीन जीव दे दियई? एक तो वैसे कुल पढ़ायन लिखायन, घर द्वार गिरोई रखेन, खेत बेचेन, कुल चला गए, कुल चौपट होइ गए, इज्जत जौन है सब कुछ नीलाम होइ गए। अब और का करी, जियरो गंवाई दी? यह चाहत हो? ना, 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 ऐसन काम ना करो। अब अगर बिलार कान्हे पहिया चढ़ गया है तो आराम से ओका उतारे कोशिश करो। हड़बड़ाए के जब उतारे कोशिश किहो तो जोते नोच नाच डारी, ठीक है? तो अब बहुत कल्ले कल्ले ओका निकारे के पड़ी भैया। पेलई काका, इनका शुरुए महिया समझायन नहा कि सूर्यवंशम के हीरा ठाकुर बना भी खाली फिल्मिये महिया अच्छा लागत है, रियल जीवन महिया बहुत महंग परी, इज्जत पानी कुल लीलाम होइ जाई और लास्ट महिया काका उहै भय। आज देखत हो सामने जौन हम कहन नहा। अरे भैया का करी, ये पूत राम हमरे जौन है पूत, ये नाई हमें जिए दिहिन। नाई समधी हमरे कहिन नहा कि भैया हो हम ज्यादा पढ़ाई लिखाई नाई पायन है, 10वां 12वां कराए दिहन है, इससे ज्यादा भाई हमार औकात नाई रहा तो हम नाई कराए पायन। लेकिन हम कहन भाई चलो जौन पढ़ायो तौन बहुत पढ़ायो, उतना बहुत पढ़े है काम भरे का। लेकिन इनके नाता हम नाई जिए पाएन। ये कहिन दादा कौनो मेर मत दियो रुपयावा, चाहे खतौनिया बेचो, लेकिन जौन है रुपयावा दियो हम, हम ओका जौन है पढ़ाइब लिखाइब, ओकरे अंदर टैलेंट है, ओका हम एसडीएम बनाइब जरूर। तो लियो भुगतो अब, एसडीएम बन गए तब। अब जब पढ़ लिख के पद पाई गए, कुछ लायक बन गए, तो लियो लात मार दिस। बहुत बड़ी भूल होइ गई दादा हमसे, बहुत बड़ी भूल होइ गई। निकुना कटि गए हो पेलई काका, निकुना कटि गए दादा। मोछ उखाड़ लिहिस ई मेहरारू हमार, मोछ। राम पदारथ, तुमसे तो हमार भेंट भय नाई रहा, लेकिन तोहरे मेहरारू ई हमका हमरे मुहारे पर गरियाए के आई रहा। कहिन जेकरे रुपया पैसा रही ते तो पढ़ाई लिखाई पाई। हम अपने पतोहिया कहिया काबिल बनाई, हमार पतोहिया एक दिन एसडीएम बनी, एसडीएम। लेकिन एक बात कहब, पढ़ाइन लिखाइन ओकरे घर वाले चाहे जौन, लेकिन बढ़िया संस्कार नाई दे पाइन, और ना तोहरे सब दे पायो। पढ़ावे लिखावे के साथ साथ अगर बढ़िया से संस्कार देहे होते हो सब घर भर मिलके, तो आज ई नौबत ना आवत, ई रोना ना रोते हो बैठ के जौन में रोवत हो, जाने हो? भैया लोग, अगर वीडियो आप लोगन का अच्छा लाग होए तो सब्सक्राइब और लाइक और शेयर जरूर कीन जाए, ताकि हमार और हौसला बढ़े और हम और अच्छा से अच्छा वीडियो बनाए के आप लोगन तक पहुँचाए सकी। धन्यवाद दोस्तों, नमस्कार।